आई ना। ए, रुक जा। रुक जा, जाया जिन। अब जौन कुछ लेवा निकाल दे। सरदार। लेकिन गोली जिन मारे। सरदार, निचवा देखा का बा, ई का करे यहाँ? सरदार। ए, तई बंदूक। सरदार, जब तू वापस जाना। छोड़ दे यार, दशहरा है, साफ सफाई कर डाई। दादा। हाँ। आज दशहरा है, मेला पैसा दे दे। हाँ हो, देबे यार, लेकिन तई के भैंसिया के कुछ घास वास काट के दे दे तो, नहीं तो काव खाए यार, तो फिर देता है कि पैसवा यार। ठीक है, फिर का कमवा करेगा? अरे वो भैंसिया काट ले, ओका दे दे, भैंसिया का पैसवा देत ही यार। ठीक है, चला। हाँ, पहले खुरपा हंसिया काट ले। आज मेला है, तबो छुट्टी नहीं मिलती है, काम का बता दे यहाँ। चली काम कर ली तो जाई मेला घूमो। घास काट ली, पैसा वैसा मिल जाए। नहीं मेला करे पैसो ना मिले। मेला दिनों का आता है एक बार, आके चला जाता है। मेला रुको जरा, सबर करो। आता है एक बार, आके फिर चला जाता है। गुड़ही जलेबिया बिचात होई मेलवा में, गुड़ही जलेबिया बिचात होई मेलवा में। पपड़ी बे यार, रोज साल भरे में ससुर सौठी त्योहारे परा रहत है, गदेले रोज पैसे मांगत रहत है न यार। दादा। का बताई? हाँ, का बा? भैंसिया छोल रहा है, काट रहा है। अरे तो भैंसिया का देहा की छोली डाया? ओकर कहाँ है भैंसिया? अवा बांधी है, घाम में लाग छाहरे में बांध के ओका भैंसिया दे दिया, तो हमहू नहाए धोए ली, खाए ली, तो पैसवा दी यार। ठीक है। हाँ, अबे बहुत टाइम है, जाने बच्चा, बहुत टाइम है यार, मेलवा हमहू चलबे ना। सब काम होइ गया है, घास दे दे, चली अब मेला घूमी आई, पैसा ले ली। काम होइ गया है दादा। होइ गया है? हाँ। का करबे पैसा? चलबे हम लियाई कि ना, नहीं हुआँ जब कतरा लागत है, डाकू आवत है, और तू चले और सब गदेलन के लियाई के चलबे, जौन लेक होए ले ले, हमका बताए जाए, एका लेबो का डाकू आवत है मेला में। ठीक है फिर चला। हाँ? हाँ, चला। तोका सामान से मतलब है? हाँ, सामान ढेर ठीक है। हाँ। चला। चल। जाना हो? हाँ। एक ही यार चल बे दूर परे पच्छु गाँव होई के, ऐसे स्कूलवा कहीं सीधा चला जाए जी, ऐसे स्कूल ला मेला लागत है। मौनतपुर के लगे? हाँ, तो यही कहीं चला जाए यार। ठीक है, चला। हाँ। आवा। चलो। ओ सरदार। हाँ। कहत ही यार, ढेर दिन से बोहनी नहीं होती है। बोहनी होए यार, आज मेला आटे, आज तो बोहनी होबे करे, वही आज बढ़िया रास्ता में चला, लहावा जाए। चला ठीक है। मेलहरू रास्ता कहीं जइहें आज, और पैसा लेके जइहें। उ तो लेके जाबे करिहें। हाँ, आज मेला तो पैसा लेके जाबे करिहें, इनका आज चल के बढ़िया मत बैठा हुई। चला धार लगा के रेता जाए आज। हाँ, ठीक है। ठीक है। चला। सरदार। हाँ। कहा था ये मेरा रास्ता या? तो? यहीं का यहाँ जे का आवे कोई मेहरारू। चला ठीक है, फिर हैं बांधा फट से मुँह। हाँ, मुँह बांध के कहाँ लुकावा जाए? या यहीं लुकाई जावा जाए। जाए पेड़े तेरे बैठा जाए, चल। हाँ। बांधा जल्दी खट से। बैठा, नहीं आवत है यहाँ। चलो। यही पेड़े तरे लुका ही कहीं है। तो आई कहाँ? हाथ ऊपर, हाथ ऊपर। सरदार, ई का बा निचवा? जल्दी बांधा यार सरदार, तू तो इतना बेइज्जती करवा देबे। अरे यार, तोका बतावे के नहीं चाहिए पहले से? अरे देखिन तो बतावत है यार सरदार। ला बंदूक दे। शाबाश बेटा। जब तू आपन नारा नहीं संभाल सकता, तो डेराई ना पब्लिक। पहले हाथ ऊपर, हाथ ऊपर। का हो, काहे पगला गया का तू? बंदूक तोका दे रहे हैं तो उनका दे दा फिर। चुप, नहीं, वहीं डाल निकाल दे, पीछे कहीं। बोले जिन। काल खाता चक्कू लगाए रहे कटाई के। कह रहा का ले यार? हाँ सरदार, देते ही, लेकिन इनका बंदूकिया के नीचे, नोकिया नीचे करब, अगल बगल नहीं तो मान ले दब गया तो मर गया। नहीं तो तू मरबे ना, पहले को निकाला चल। अरे तई बगल गया बता। अरे निकाल दाग नहीं। अरे नहीं सरदार। निकाला। तनी के नीचे बगल, एक अगल बगल कराना। चला निकाला। हाँ निकाल, तई रुक गया सरदार। तू का ले आहो? कुछो ना ले। अरे सरदार, मोबाइल है, ई पर्स है। ई मोबाइल पर्स हम का करो? फिर का लेबे सरदार? अरे हमका चाहिए माल की, हमका ले पर्स मोबाइल। तो यो तो माल है। ई कौन माल? ई तोरे काम के आई, हमरे काम अरे का बेच ले 100 रुपया। नहीं, वो बेचे वाला काम नहीं। सरदार, इनके लगे ये मिला है, कुछ है ना एमा, खाली है। ठीक है, वाला के डब्बा चला खाली। देखा सरदार, ऐसा हाँ, भाई, लेकिन सरदार, एमन। कहाँ जात रहे, मेला ना? हाँ। रहे का, हम ही जात के मांगता। हाँ? और जात ही मांगे, और जौन कुछ पाओ, लेके आओ, वही मिले, तुहूँ के देबे, अपने के देल बच्चा खियाया, तुहूँ खाया, तोहका आशीर्वाद देबे, सात पुश्त तोहरे घर में चोर चोट्टिन पैदा हुए, चोरे के नाव ना मिले। का कहत है? हाँ। कहत है कि अपना दुआ देत हैं। हाँ, दुआ देत है सरदार। अब मंगता के जात के है, अगर जौन दुआ दे दिए, तोरे घर में डॉक्टर, पुलिस, मास्टर केहू न बने। सात पुश्त चोर चोट्टिन पैदा हुई। हाँ? धंधा चले, कहत है कि देश विदेश। कहत है कि लागत आई पंडितो है का, आई पंडितो काम करत। हाँ। लागत तो है। हाँ, सरदार, मंगता का से दुआ खाली नहीं। मेला मांगे जात है, जेब कतरे? मांगे जात रहे सरदार। मांगे वाले यही, हम जेब नहीं कतरी, ईमानदार मंगता है। गलत आदमी पकड़ लीन गया। हाँ यार, सही कहा था सरदार। आए दे, हो जा, धोखा है। का करी यार इनका दोनों? अरे पार्टी आवत है सरदार, पीछे। पीछे तगड़ी पार्टी आवत है। आवत है माल लइके, बोरा बोरा रुपया गहना पहिर के वो लूट ले है। बोरा बोरा रुपया मेला लग जाए, बेचिएगा। हाँ तो सरदार अब चले दे, टाइम हो गया है। एक काम करा। हाँ। इन्होंने यार बहुत गरीब आदमी है। हाँ। इनका 500-500 दोनों का। दोनों जेब में डाला फटाफट 500-500। दोहाई सरदार, लंबी उम्र दे भगवान तोका, भाई बाल बच्चा बना रहा है। जा मेला करा अपन का देले बच्चा। ठीक है सरदार, ठीक है। ठीक है, ठीक है। चल, चल, चल। चला, अब दूसरा दिखा दे। हाँ सरदार, आज पुण्य का काम करा गा है। हाँ?